सुख सपनवा होई गए ना, सुख सपनवा होई गए ना, जब से अइली हम गवनवा, सुख सपनवा होई गए ना। सुख सपनवा होई गए ना, सुख सपनवा होई गए ना, जब से अइली हम गवनवा, सुख सपनवा होई गए ना। बूढ़ा हमसे टहल करावै, बिन गलती कै वै गरियावै। बूढ़ा हमसे टहल करावै, बिन गलती कै वै गरियावै। कि मारै दूनो जुनिया तनवा, सुख सपनवा होई गए ना। कि मारै दूनो जुनिया तनवा, सुख सपनवा होई गए ना। सुख सपनवा होई गए ना, सुख सपनवा होई गए ना, कि बूढ़ा मारै रोज तनवा, सुख सपनवा होई गए ना। का बताई बहिनी हमार, आज बहुत हम परेशान बाटी, ना हमार कुछ करे के मन कहत बा, ना हमार कुछ कहे के मन कहत बा। कल्हिया हमरे झिनकुआ के बप्पा गए रहे गन्ना बेचे और पर्ची भजाई के लइके आए, 5 लाख रुपया हम्मे दिहिन और वही धोतिया से मून के चली गए झिनकुआ बप्पा खाना दिए। और जब लौट के आएन तो देखित बाय बहिनी कि ओमा एक्को रुपयवे नाई बाटे। तब से हमरे एकदम उचाट यस परा है। तब से बहिनी ना हमार वल्ले बैठे रहाइस बा, ना कुछ करे के मन कहत बा, ना केहू से बोले के मन कहत बा। देखत हू बहिनी, कौनो बिस से कटहरे के तरकारी, पूड़ी और कुल चीज बनाए के धरन है, लेकिन तो ई खाए के मन नाई कहत बा। बताओ बहिनी, हमार घरही मा से 5 लाख रुपया गायब होई गए। अबहीं बुढ़िया के नाई पता बा, जब कहूँ बुढ़िया जान पाई तो हमार भद्दरा उतार लिए। यही के मारे बहिनी हम आज सबेरही से नी ई बुढ़िया के सामने नाई परन है। बुढ़िया से बगलियाते है, एकदम बगलियाते है कि कहूँ सामाने न परी जाए। लेकिन बहिनी, वह वाली हाल है कि बकरी के बच्चा कई दिन खैर मनाई, एक ना एक दिन तो बुढ़िया के पता चलिबे करी। हे भगवान, हे भगवती माई, हमार रुपयवा मिल जाए, चाहे जहाँ हुए। हे डिहवार बाबा, अगर हमार रुपया मिल जाई, तो तोहरे लगे हम ई 5 किलो लड्डू चढ़ाइब। हे डिहवा पर के काली माई, तुहें कराही दियब लपसी पूड़ी। हमार रुपयवा मिलाए दियो, हे डिहवा बाबा, तुहें रेवरी के प्रसाद चढ़ाइब। हमार रुपयवा मिलाए दियो, चाहे जहाँ हुए। जानत हयू बहिनी, जब से हमार रुपया हेरान बा, तब से हम 151 मनौती बनाए डारेन है। हाँ बहिनी, सही कहत है। बस बहिनी, सबकी कृपा से हमार रुपयवा मिल जाए एक दाई। बाकी मनौती में ज्यादा से ज्यादा 5000 लागी, वका तो हम कइन दियब। कई लियो मनौती मोटको, कई लियो, मुला रुपया तो तुहें यह जनम मा नाई मिले है। हे चंपा दीदी और चमेली दीदी, मुला जीजा उजा आवत है कि नाही? हाँ, हाँ, फोन करा गए रहा, आवत है तोर जीजा, अब्बे जावा जात है। हे दीदी, हमहू जात हई तैयार हुए, आवत होइहैं हमरे अनवैया। चलो रुपया लइके हियाँ से खसक लिया जाए, मोटको यहीं रुपया हेरे। अच्छा देखियो, माई से ना बतावत जाए केहू जनी। नाही, नाही, माई से का करे बतावा जाई। जा बहिनी, हमरे इतना डर लागत बा कि हम कैसे बूढ़ा कहिया खानवा खाए खातिर बलाई। अगोरते होइहैं कि कब बन हुए, कब मोटकी गोहरावे। मोटकी, ए मोटकी। अही रे हमरी मैया हो, बलाइन लिहिस बुढ़िया। करे मोटकी, खाना वाना बना कि नाही अबही? एनके भतार काटऊ के खाना दोपहर भर लागी जात है बनत। जाओ बहिनी, अब तो जाही के परी हमें बूढ़ा के लगा तक। जाई कह दे कि चलो खाना होई गया, खाए पी लियो। हाँ बहिनी, जवन होई तवन देखा जाई, जाइत है। हे चंपा चमेली दीदी, आओ चली हाली हाली खनवा खाए लिया जाए, जौली के बड़की भौजी गए बाटी अम्मा के लगा। हाँ, हाँ, गुठली चली हाली सनी खाए लिया जाए, भाग लिया जाए जल्दी सनी। लेकिन बहिनी गुठला सिखावत सिखावत तू हमरे लोग का सहूर ही सिखिन लिहू। और नाई तो तोहरो नुकसान होत रहा, हमरे लोग के नुकसान होत रहा। अच्छा दीदी, अब बतकही ना करो, चली हाली हाली खाए लिया जाए। अरे वाह रे दीदी वाह, मोटकी बहुत जबरदस्त खाना बनाइस आज। चलो बहिनी, एक दिन और खाए लियो नैहर के दाना, ओकरे बाद चलो अब ससुरे, बहुत खावा गए नैहर के दाना। हाँ दीदी हाँ, लेकिन यह रहा कि यह बना बनावा खाए के मिलत रहा, हुआँ बनावे का परी, माजे के परी, सैते के परी। अरे तो का भवा, 2-4 महीना रहा जाई, तैके फिर भागी आवा जाई, यहीं रहा जाई। लेकिन चंपा दीदी, कुल रुपयवा धई लिया के, लेकिन केहू को पता नाई चला। अब पता न चली। काहे से कि आजे रुपयवा होई जाई गायब, जैसे हमरे लोग जावा जाई अपने लोग के साथे। सही कहियो दीदी, चलो रुपया ले ले अपने अपने घरे बैठा जाए, जेका ही हेरे खोई ते मरी। अही रे मरी मैया, यकर मतलब है ललका जिज्जी की बड़की जिज्जी के रुपया यही सब लुकवाए हैं। मने बताओ भतारा काटिन के, ये कुल सारा रुपयवा जिज्जी के धैली ना, वो काल्हिन से रुआवत ही, झंखत ही। चली ललका जिज्जी, जल्दी सनी बतावा जाए बड़की जिज्जी कहियन, नाहीं तो ये सब रुपया लैले अपने घरे चली जइहैं। हाँ चल रे दखिनाही चल। अच्छा हे बहिनी, अब देर ना लगाओ, चलो झटपट तैयार हुआ जाए और लैले बिया निकरा जाए। फुला दीदी, अबहीं अनुवइये तो अइबे न किहे। अरे वकर तू टेंशन ना करो, चलो बे फोन कइ दिया जाए, आइ जाइहैं। और ना आवे तो, अरे ना अइहैं तो बस कहूँ चला गया बा, बसे बैठ के निकल चला जाए। हाँ हाँ, सही कहिस रे चमेलिया, चल चल झटपट तैयार हुई जावा जाए। अरे खाओ अम्मा खाओ, काहे हम्मे लखत हयू? का रे बनवरिया, ई बताओ कि कल्हियाँ ते गन्नवा के परचिया गए रही भजावे? हाँ, गए तो रहन माई। तो का भय, पैसवा मिला कि नाहीं मिला? अरे नाही अम्मा, मिला बा। मिला बा तो काहे नाहीं दिहेस तैं हम्मे? अरे अम्मा, गुस्सा ना होई, सझवा के रुपयवा लइके आए तो बड़ी देर होइ गए रही, ते खाए पी के सोए गए रही, तो हम सोचेनी कि काव जगाई, बड़े भिन्नहवे दइ दियब रुपयवा। दहिजरा क पुतऊ, भिन्नही नाहीं भय भाई तू, हैं? तू काहे नाहीं रुपया हम्मे दिहो? अरे अम्मा, ते काहे रिसही परत है? दिहे है मोटकनी धरे का, धरे ही बक्सवा में सुरक्षित। नासपिटऊ, यही लागे हम्मे रुपया दियो, रुपया हमरे हाथे में आई जाई तब्बे हम खाना खाब। अरे बहिनी, अब का होई दादा, ई तो हम जौने चक्कर में फंसी गयन। अरे अम्मा, मंगाइत है। अरे हे मोटकी, जा कल्हियाँ जौन रुपयवा दिहा रहन, तौन कुल निकाल लाओ बक्सवा मा से। अरे हमार बहिनी हो, जब बक्सवा में रुपयवे नाहीं बा तो हम काउ दिए, अब का होई दादा? का जनी कहाँ चला गा हमार कुल रुपयवा, अब्बे बुढ़िया जाने तो खूब गरियाए। मोटको, तुहे सुनात नाई बा, कहित बा जाए रुपयवा कुल लाग माई क दइ दियो। देखो कैसे बैठी बा गार फुलाए। दहिजार नहीं के, तू का करे मोटकी के दिया बाई कि हो रहा रुपयवा? हमें काहे नाई दिहो? अब ओकरे हाथ में रुपया चला गया, ओकरे लालच होई गए। अरे नाही माई, मोटकी लालच नाई किहे बाय, बस इहे इतना कहत रही कि हमें खत्ती एक ठू ई झुलनी गढ़ाए दिहो, तो वही मा से कुछ रुपया दइ दिहू माई, मोटकी खत्ती झुलनिया लाई दियम। अरे दहिजरा क पुतऊ, पहले कुल रुपयवा हमरे हथवा में दियबो तब तो तुहे कुछ दियब। झुलनिया नथिया गढ़ावे के ताई। ए मोटकी, जा रुपयवा लइके आओ जल्दी से। अरे झिनकुआ के बप्पा, कहाँ से लइके आई रुपयवा? जहाँ धरे रहन हुआँ नाई बाय। तब कहाँ बाय रे मोटकी रुपयवा? अरे झिनकुआ के बप्पा, रुपयवा चोरी होई गए। अरे हमार बप्पा, कलिया से हेर हेर मरी जाइत है, कहूँ मिलतै नाहीं है। अरे हमार 5 लाख रुपया। मोटका, कुल रुपया धइ लिहू, तैके नाटक करत हियो। अरे हमारे अम्मा, हमार विश्वास करो, हम नाटक नाहीं करित है, हम सही कहित है। देखियो दहिजरा क पुतऊ, देखियो अपने मेहरी के नौटंकी। हम जानत हई कि कुल रुपया अपन नैहरे भेजवाए दिहिसी और कहत ही कि चोरी होई गए। अल्ले मोटको, बताई दियो कि रुपया कहाँ धरे है, उन्हें मारत मारत तोहार भूसी निकाल लियब। अरे हमारे अम्मा हो, अरे हमारे पप्पा हो, अब हम का करी बुढ़िया, हमार विश्वास नाहीं करत बाय। मानत हई मोटकी नाटकबाजी, लेकिन जब मोटकी नाटक करत ही तो इतना दर्द भरी रोवाई तो नाई करत। कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है। हे बनवरिया, कह दे अपने मेहरी से कि हमार 5 लाख रुपया लाइ दिए, चाहे जहाँ से लाइ दिए, नाहीं तो इन्हें अब्बे घर से निकाल दियब। अरे अम्मा शांत रहो, दियख हम रुक कुछ उपाय करित है। दहिजरा क पुतऊ, 5 लाख रुपया गवाई दिहो, ऊपर से कहत हो शांत रहो, अब्बे उठाइब लाठी और तुही कहियन कचरे लागब। और इनके मोटको तो जवन हाल करब कि देखे लायक न रहिए। अरे मोरे मैया हो, ए भगवान, हम्मे बचाओ। अरे ए बड़की जिज्जी, रो ना, तोहार रुपयवा तोहार नंदिये चोराए हई। तहिका कैसे पता चला? अरे बड़की जिज्जी, सही बात है, तीनों जनी बतुआत रही। अरे जिज्जी, जल्दी बताओ बूढ़ा का, नाई तो तोहार नंदिये जात ही यही लागे ससुरे रुपया उपया लइके। अरे हमार बहिनी ललका दखिनहा, ई बुढ़िया हमरे बतिया के विश्वासो ना करी। अरे अब्बा जो इनके बिटियन का कहबी तो जुरते उल्टे हमही गरियावे लागी, कही कि हमरे बिटियन का चोरी लगावत ही। अरे जिज्जी, भगवान के ऊपर भरोसा रखो, अब्बा कौनो मेर के पता चली जरूर। अबहीं तू गयू नाई मोटकनो, जल्दी से रुपया लइके आना, अब्बा तोहार भद्दरा उतार लीत है। अरे मोरी मैया हो, अब का करी ललका दखिनहा बहिनी। अम्मा प्रणाम। अम्मा हमरे सबके प्रणाम। कहाँ रे, ई तोहन कहाँ सज बज के निखरा है हो? अरे माई, हमरे लोग जाइत है अपने घरे। अरे ये अचानक कैसे बहरी आए परे हो? अरे अम्मा, बूढ़ा फोन किहे रही, कहत रही चली आओ, बहुत टहल बाय सैतिया। अब हमरे हियाँ बियाह परा बाय अम्मा। हमार बूढ़ा बीमार ही माई, कहिन कि चली आओ, खाना वाना बनावे वाला केहू है नाई। अरे तोहन एको नाई हमसे पूछबो ना किहू, तैयार होई गए। ई देखो बहिनी, ये सब तो अपने जात ही, माई दादा भाई भौजाई से कौनो मतलबे नाई। अरे तो जानियो नाई जिज्जी काहे के तैयार होई के फरार हुअत ही। अरे कहत तो ही रे ललकी कि केहू कहत ही हमार बूढ़ा बीमार ही, केहू कहत ही बियाह बाय। अरे नाही बड़की जिज्जी, ये नहीं तीनों जनी तोहार रुपयवा चोराए हैं। का कहत है रे ललकी? अरे हमरे सब सही कहित बाटे जिज्जी, तोहार 5 लाख रुपयवा लेहे बाटी, यहीं से फरार हुअत ही। आई रे मरी मैया हो, यतना बड़ा धोखा, उहो हमरे साथे। रहि जाओ भतार काटो, हम्मे फंसाए के तोहरे सब निकरत है यू। ए बूढ़ा, जवन तू हमसे मांगत ही रुपयवा, तोहार बिटिया चोराए के लइके जात ही। का कही मोटका, जबान संभार के बात कहू, नहीं तो तोहार जबनिया खींच लियब। ए बूढ़ा टूढ़ा, हमसे ज्यादा ऐंठियो ना, अपने बिटियन के करतूत नाई जानती कि केतना है इनके सब चोरकट्टीन। हमरे कहे नाई विश्वास बाय बूढ़ा, तो लइ लियो अपने बिटियन का नंगा झारी। ना 5 लाख रुपया निकरा तो हम घरे छोड़ देबे ही लागे तोहार। यका मोटकी का पता कैसे चल गया कि रुपयवा हमरे लोग के लगा है? हमें लागत बाई कि ललकी दखिनहिया सुन लिहिन बाटे, वही दुनो मिली चुगली लगाई है। हाँ, तबे तो भतार काटिन झांकत ही। ठीक है मोटकऊ, अगर रुपया ना निकरा तो तुमका अपने घर से डंडा लइके खदेर दियब। छोला अगर रुपया निकरि गए तो तोहरे बिटियन का लाठी लइके नाई, अने छोला बांस लइके खदियरब। मारी मारी, यका जान लिहू। ठीक बाय मोटकऊ, देखित है। ए चंपवा, चमेलिया और गुठुलिया, खोलो आपन आपन बियग। हुआँ हमरे सबका दियर हुआ बा, तो चलिए इन्हें लोग का बियग देखाई। अरे काव बाय हमरे लोग के बैगिया महियन। चल गुठली, नाहीं हमरे लोग का अब बस छूट जाई। और ये मोटको झूठे चोरी लगावत ही, हमरे लोग रुपया उपया नाई चोराए है। भतार काटियो, जब नाई रुपया चोराए हो तो देखाए काहे नाई देतियो? देखावे ही ममरी जाते ही तीनों जनी। ए गुठलिया, उतार बैग, देखी का हुए। भैया कुछ नाई है, वहाँ खाली कपड़ा भरे है हम। देख, हम जानित बाय तोहन कपड़वे भरे है, लेकिन मोटकी के शंका के समाधान तो कई दी। लाव, लाव, देखाई दे मोटकी। लावो, हम देखी ली फिर, तब पता ही चल जाई। आई रे मरी मैया, इन्हें तीनों जनी भतारा काटो लोग का देखो, कुल रुपया लइके फरार हुअत रही। भतारा काटो लोग, कुल रुपया लइके तइके कहत रही कि हम नाई लिहा हन रुपया। अब्बे बिना बताए फरार हुअत रही तीनों जनी। खड़ी रहो भतारा काटो, खड़ी रहो। अब्बे ही लइके आइत लठिया, तब तोहरे लोग का चोरी निकालित है।